का बा, गाल लाल होइ जाए, जानिए। अरे सरवा चुप रहो, पहिले कुछ लाल ना होए। भौजी, भैया, ये बताओ, कहत है दरवाजवा काहे बंद करवाया? अरे प्रधान, दरवाजवा यहाँ नाते बंद करवाए है। हवा आवत रहा। बस कर, बस। पहुँच गया ना? अरे पहुँच गया, चला छछुनरान मत मचावा, बैठे। कहाँ गए? बया खटिया पर बैठा। बाबू आगे के चला। चला। प्रधान थोड़ा होश में रहा। पहिले तू वहीं बैठ जा। सरऊ पंचायत हम करावे या है, यह करतब बस सारे तब मेहरारू ना आवता की। हे प्रधान। का रे? ढेर जिन बोले, अपने जैसे मेहरारू के मार भगाएब न, सब खिसियाना होई हमें तो देख के, कायदे से रहा थोड़ा। नहीं प्रधान, खिसियात ना, तो खिसियात रहे ना, कायदे से पंचायत कला ना। अरे सरऊ पंचायत करब करे सारे तोरे ससुर एक दलिद्रन का रे। हाँ प्रधान, दलिद्दरा ये डाले, तबे देता तो लिया तला है। पानी योनु नाई पूछत हन कौनो। ए प्रधान, बैठा रहा बस, बैठा रहा, यही सारे कौनो। करबा? अरे तो करे ससुररिया वाले डल। करे ये तो मेहररुआ का रे। हाँ, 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 प्रधान, ये। ए, तुन, ए, तुन। देखा प्रधान, अबे तक ली थी यान भाई। ऐसे मत बोला। हाँ। रिसियान रहबै करे, तार हमही तुहई तीन जने पंचायत करब का? ए प्रधान, अब हम थाले माले लगी ही, जान दे। अकेले दाब थाले माला थे। बाबा, करे सरवा, करे ससुररिया वाले के बोलउबे तब पंचायत होए कि हे, और हम पंचायत कइ के तोके ऐसे मेहरारू तो लइ चला। ए प्रधान, गई बात बुला के लेके आए, हम एक दिन आए, समाज सरवा पेड़े मार के मारा रहा सरवा। अरे सर, पेड़े में कहते, पेड़े में बात मार ही नहीं, ऐसे तुम्हें रख दे ही, टोटला पोटला सरवा आदमी। बैठा जा, 15, आवत होई। कौनो लड़की देख लेबा, ये तो मेहरुआ है, वहाँ घरे बता, तू पिटावा पेड़े मान के ही। चल अच्छा, बोलाओ, बोलाओ, जल्दी बोलाओ। आवत होई, पता, आवत होई। आ जना, आ जना। हे भैया भौजी, भैया भौजी हो, हे भैया। का भरे, कहाँ चिल्लात है इतना? भैया, हमरे घर में से ना, उ तोतलवा आए बा, दो तीन जने और जने आई हैं। तो मेहमनवा फिर सरवा आए के बा? हाँ भैया। अरे मोरे राम। आवत रहन एको दइया बोले न, हाँ? नाहीं भौजी, कुछ नाहीं बोलन। हम का कहत हई, विदाई ना करब बिट्टी के, बस बहुत उन्होंने अति कैले हैं। ए भौजी, हम जाबो ना करबे। तू टेंशन जिन ला, हम ना करब विदाई। अरे का विदाई बाबू, लंठे रहन, तोतला फोतला के संगे बियाह कइ देहन। अब आज पूरा गाँव बेइज्जती होए कि ज्योतिया के मनसेधुआ तोतला है। उन्हें चल के समझावा, ठीक है? भाई, आपन जो है ननद विदा ना करा। हाँ भैया, चला। आज फाइनल हो जाए, छुट्टी छुट्टा होए, बस बताई सोच। हाँ। ठीक बा? और का? चला हो, चला, आवत है, आवत है। हमहू चली? हाँ, आवा, आवत है। चला। चला भैया, आज फाइनल। आज कुछ भी हो जाए, हम आपन ननद विदा ना करब, सीधी बात। एक मिनट। का? हमार त माइंड ही कहत है, एहने सारन के अंदरवे घरवे में बुलाए ली। हाँ भैया, ना गाँव देश जनी बेइज्जती होए भौजी। अरे त टेंशन मत ले पगली, अबे पेड़े में बांध के मारे रहे। अब बोली ही तो नहीं, दरवाजा बंद करके मारा बात सारन के। ठीक भैया। सही कहा था। तो हम अंदर चल, हम बुला के लिए हाँ, तू जा लिया का आवा। हाँ, अंदर खटिया बिछा रहा। चल भौजी। हाँ। हम बहुत हरामी हैं, एक दइया पेड़े में बांध के मरान रहे ना। इनका होश खुलत ना है बाबू, हमारे पता नहीं कान ने कहाँ से अगले ना, अब बस एदा, ये बस एक ही बार आई है, अब ना ये जब एदा कबाड़ी के अंदर बंद हो पिटाई है ना, तब पता चले उन्हें। चलो। चला आओ जाना। का रे सरवा, तोरे ससुररिया सही में दलिद्र हन का रे? सही में दलिद्र हन, केहू दिखात ना। अरे सरवा, कौनो आई गए। अजी प्रधान, अदली दैया नहीं मारे रहन, बहुत मारे रहन हमके। अरे सर, मारे रहन, मारे रहन। आज हमसे मार। हाँ? पंचायत करावे या एक गाड़ी दम मचा गए है का तू? नहीं पता था। कहो भैया। हाँ। हम कहत हई, जब इनका मेहर हईन, बियाह करे है, हाँ। पाँव पूजे है, हाँ। त तोहई रखबा का? अरे रखे वाली बात नहीं, आपके परिचय का है? बताओ पहले परिचय। भाई, गाँव प्रधान है। गाँव प्रधान है? हाँ, हाँ, अच्छा, अच्छा, होई गया, गाँव पुराना प्रधान है। होई गया पुराना प्रधान, हम कहते जाना प्रधान। ये गाँव मोहल्ला झूठे झूठी, मोहा मोही हल्ला होए, झूठे बेइज्जती होए, हमारा और आपो के, जाने? हम तो कहते चले घर में, वो सरवा प्रधान। सरवा हम धर्म दिन दादा बहुत मार मारा थे ना। हमके बोले देबे भैया, घरवा में बतिया लेबै। मेहर इनकर बियाह करे है, पाँव पूजे है भाई। हाँ, हाँ, प्रधान हम कहते घरे में आवत जा, आवा। ई के बात है? अरे भैया, यहाँ दिक्कत हो जाना था, बाहर जाना था, चल, देखा गाड़ी घोड़ा आवत जाते, चला, दिक्कत हो, पंचायत आवा। वाली बात बा, अपना सब बेइज्जती बाबा, चला। अरे, घरे में आवा, आवा, चला। आवा। चला हो। हाँ, चला भाई। हाँ। चल। प्रधान, आवा बैठे। बैठे प्रधान। बैठे। बैठ जा, हे मेहमान, बैठ जा। अरे ढंग के तो बैठ जाता है। बैठे ढंग से यार, खड़ा है यार, खड़ा जी। हाँ। ए बिट्टी के भौजी, बिट्टी के भौजी रे। आइ गए। अरे तनी लिया के आओ बिट्टी के। अरे तनी बिट्टी के लिया के आओ ते। आओ ते। हाँ। तो भाई बैठो, खड़िया फिर। अरे समझा करे। बोला। हाँ प्रधान, बतावई। बतावा भैया, हमार कहै मतलब दुलहिन, मेहर इनकर है। हाँ। बियाह करवाए रहू। काहे के बतावा, 3 साल से लिया ना जात है कि तू विदाई ना करत हो? का, कौनो तह पे विदा करी हम? का बा? इनके चाल पे? तू तो रहू के? कस तू गरमान जात पता, तब कहत है। हम बटी दुलहिन। का? कहत है जब बियाह इनसे तू करे हऊ, मतलब ओकर लड़किया के, हाँ। ये लियाए ना जाही, तू है, एनही रखी का ओके? ए प्रधान, होश में बोला था यार। जब कुछ बताउबे तब ना। अरे का बताई, लड़का ढंग के बोल पावत है। अरे यार, देखै गए रहन तो आप हाँ, तब आप भी रहे इनके साथ। आन्हर रहा, हाँ। लड़का ना देखत रहा। प्रधान तब पैसा देते हैं ताले, पैसा देते हैं। अरे, हाँ। ज्यादा बोला मत, ज्यादा प्रधान के आगे सफाई मत दा। अरे यार, चुप रहबा, हमें बोले देबा, तू सारा यह तो ही पंचायत के, हम चला जाए दोनों जन। ए, कला प्रधान, कला। बात बा, इतना तू तुरात है ने, इनसे के अपन बहिन बिटिया बियाहे बतावा? अरे भैया, हमार कहै मतलब न तो हई आन्हर रहे, न तो हा बाबू आन्हर रहे, जब गवा रहे लड़कवा देखै, तो लम्बे से देख के चला आए रहा का? ए प्रधान, तब लड़किए सदिये ना होत रही, बाप बेटवा कुल आन्हर रहेन। चुप रहा जा। तू आन्हर होबा, पिए लागन हमार गाना एके, एके है। हाँ। इहे हौ। ई गंगवा लड़की के देखत हौ। बक, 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 बक। हाँ, पता तीन, तीन, हमरे लड़की के जिन देखा, अपने के देखा पहिले। दादा, या, तू तो करे हैं। हाँ, ए मैटर बा प्रधान, बताओ आप तो ही बताओ। अरे यार, हमार कहै मतलब हम पगलौ तो नाहीं है यार, 10 साल प्रधानी करे है भाई। जब लड़का देखे गढ़ है, तू गढ़ है, तो हाँ बाबू गा होई, से घर परिवार गा होबा, तब आन्हर थोड़ी रहा लड़का ना देखा तू सब। बाबू तो हमरा आन्हर कह दिया, तू आन्हर रहा का प्रधान, पियत खात रहन का ना जनता का तू? का कहत है, का सुनत देखत है? कुल गलती हुई लड़की की बा। देखत है। काहे बहुत लड़की है गलती। ए बिट्टी, ते चुप रहो। तोहार का लगी ननद? हाँ। बतावे, एस गरमान है, कैसन बोलत है? ए प्रधान, ज्यादा ना बोला जिन, धर मुंह नोच ले, बप्पा भले आया घरे में। प्रधान, ए बिट्टी, काहे दरवाजा बंद किया होता है? तई रुक बिट्टी, हम आवत है दरवाजा हाँ, दरवाजा बंद कर। अब पिता ने, अब, ए प्रधान, अब गाल लाल हो जाए, जानिए। अरे सरवा चुप रहो, पहिले कुछ लाल ना होए। भौजी, भैया बंद कर दे, बंद कर दे है। बंद कर दे है। आप बोलत जाए। कहो भैया। हाँ, प्रधान बोले। कहत है दरवाजवा काहे बंद करवाया? अरे प्रधान, दरवाजवा यहाँ नाते बंद करवाए है। हवा आवत रहा। आधा बंद कर दे। चल बिट्टी। कहो भैया। हाँ प्रधान बोला। कहत है सब कुछ सही सलामत बा, दरवाजवा काहे बंद कराया यार? अरे प्रधान, कुकुर आवत ना है, नुकसान कर देते घरवा में। अच्छा। हाँ। कहो। यही क्या है? कहो भैया। अरे, वो सेवा पानी भी ना रखे। अच्छा, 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 अच्छा। अरे, हाँ। कुकुरा के सेवा पानी भी ना है। अच्छा, अच्छा, ठीक, हाँ। ठीक। हम ही अरे करते हैं। सारे, हम ही सब कुकुर ना है। सेवा हम करबे, घबरा जी। हाँ, बतिया। करे, हम ही सब कुकुर ना है रे। अरे, पता नहीं, उन्हें तारी दरवाजा बंद कर भैया, ऐसन बा जाना, बहुत होई के समझौता जाना। अबे कुछ समझौता ना है ना। अब तो कुछ बोलबे ना करत गया, तू सब बोले जो बोले आई याद गया। देखा। नहीं, पटोहिया बहुत समझौता होई गया। काहे? सुना, अब कैसे पतोहिया निकलत, अब कहा गरमात है, बहुत टटुआत है ना, बोला टेढ़ होई के। बिटिया। प्रधान, एक बात ना सुन ले। ये झंझट जाना प्रधान, बिट्टी तबे विदाई करब जब मेहमान सही बोलिहैं तब। अरे भैया, हमार कहै मतलब कैसन बोलत भाई, कुल समझ में ना आवत भाई। हाँ, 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 प्रधान, कुल समझ में आवत ही बा, हाँ। अरे नहाई बोला, ये मत बोला, हम पगला जाई, हम सार खुदन समझ पावत है। प्रधान, प्रधान, हम गड़ी चली भुलाई गए, लेके आओ। जा, चल लेके आवा, लेकिन आवे जरूर, आवे जरूर। हट गए, बैठ देखते ही। ओ प्रधान, फटी ना आए गए यार, दारब कपड़ा डाला, ओकर बात ए प्रधान, ता चलाई। भैया। चला घर। अरे का भाई, ए मेहमान, काहे उतला ना है इतना हो? अरे प्रधान, विदैया करवावा, चला, जल्दी चलाए। विदैया तबे करवाओ जब मेहमान सही से बोली तब प्रधान, ये जान लिहा। अच्छा, 1 मिनट। हाँ। का बोलवावा चाहत है? एनसी कह दे, प्रधान कह दे पानी, बस। पानी कई छोटी चीज बा, पानी कह दे, मेहरारू लिया चली। पानी। अरे प्रधान, पानी। पानी, हाँ, पानी। पानी बोले, पात दे हैं तो का पानी बोली ही? देखा प्रधान, पानी कहाँ में गुजरी, ट्रेन छूट जाए। अरे यार भाई साहेब, दुनियादारी गए तेल ले। हाँ। पहिले भाई एक मेहररुआ विदा करा जाए। हम ना जाबो बेनका संगे, हम रही होई ना पाओ। प्रधान, सुना पहले, हम का कहे, बिट्टी तब विदा होए जब मेहमान ससुर सही बोलिहैं तब। अरे यार, गजब पगला है का, सही बोलथन यार, प्रधान है गाँव के यार। भाई, गाँव प्रधान है, अपने गाँव प्रधान है, रामपुर प्रधान है। कलरवा कैसे फटवा लगा तू यार? अरे प्रधान, हम जानत है। देखा। ऐसन बात सुना पहले, गरमा मत। तू मार के लड़की के विदाई करे, दुल्हन तू तैयार हो। हम ना जाबै। ए प्रधान, तू विदाई तलाई आवा, हम हलवा खड़ा हो गया। तोरे ससुर आवा विदाई। हाँ, तू बैठा है। भागा कहाँ जात है? ए प्रधान। यही दम पे हमका लिया जाते। एकरे कहे में तू आई यहाँ, न ढंग से बोल पावे, न बोल पावे, तू आके हमका गरमात है, प्रधान है 10, प्रधान हो, तू प्रधान होबा अपने गाँव के, हमरे गाँव प्रधान ना आई है, हमरे भाई बहनी के बीच में तू कथा भी ना आए, ओकर तोतला के लिया क्या? अरे यार भैया यार, गाँव के मनई रहा यार। आज रह लिया के बताओ, छोड़ छाड़ भगे ना पिटा। सुन लिया, हमरे बहनी के लिया जात रहा सूरत, साठ रे स्टेशन पे छोड़ चला गया रहा। छोड़ा, अच्छा, दुल्हन जाए के का? काहे जाए के? अब तो बोला। हे भैया, पूछ लगन ना समझौता करावे, आवे जाए जिन मार पीट। नहीं, कैसे गरमाए, क्या गरमाबा तू? ए, सुन बा। अरे वंडी। गरमाबा? ये नहीं आ रहे ना, तो वहाँ भगेन। एक एक आदमी ले जाए के। जाए भैया, जाने। जाए नहीं। आज के ऊपर तू हमारे गाँव में है? तोरे गाँव नहीं आओ भाई। और कहाँ जी ओकरे संगे जाए के हमरे बहिनी के? नहीं। कहबा? ना जा। चल भाग। छोड़ भैया, हे। हाँ, जा, चल। नहीं, कहाँ छोड़ी? चले जा, जाबा की बताई वहाँ। चले जा। कहो, हे भैया, जैसे इतना हल्ला होत हो, और रूट में नहीं किस भागा जाते हैं? अरे, वो भौजी हल्ला ना आए। एक थे बेटी मेहमान रहन देखे, वैसे हाँ, हमार मेहमान यहाँ कर ले आई, हम सूरत है, नहीं कर ले आई। पगले। अरे अम्मा, हमार कहीं नहीं, उनके मेहमान हैं। हे भौजी, शांत रह तू, मेहमान, मेहमान चापे हो, मेहमान ना रहे। सुनता तक चुप रहते, कदे का कचर कचर करे। ला, तो ही समझावत। अरे वो दिशा बिगड़ा रहा ना, मिस्त्री आ रहन बनावे छतप गए रहन। अरे और मैं नहीं डरा डरा, एक पिछवा सब बुढ़वा का उहो भगता जात बाटे, कुछ बात बा का? अरे वो लखन चाचा आए रहन, नजर झारे आए रहन, तू ना देख पाओ। अच्छा, हाँ। ये ना वो सब ते सब डरान है। कुछ ना, हम भौजी क्रिकेट देखते, चल भौजी घरे में चल। वह दिशा छोड़ दे रहा, तो वह मिस्त्री बुलाए रहे, जानू। अच्छा। हाँ। भाई, ये बहकावत भले हमें से लग कोनो बात हो रही। कस ना लागे तो है। हाँ। वही ये केकरे घर में का होता? अरे जा, जा, तोरे घरे जहन्नुम जा, जा, हमसे का मतलब बा? हाँ। रान पड़ोसी रहे, पूछे चली आए और का? अच्छा, जा। हाँ, जा तो बटबे जा। भैया, ये गाँव पड़ोसी हैं जाने, ए लोलपुरहा भौजी हैं। केहू घरे झगड़ा होत, मार होत ना, ए तुरंत भैया, ये लोलपुरहा भौजी हैं जाने, जहाँ ना आग लागत रहे ना, ओहू आग लगा के चली आई। अब देखा, का जरूरत रही हमरे घरे में यहाँ मैटर बहुत, इनका आवे का जरूरत रहा। अब हाँ, उस बुलाए जात कि भौजी आवा हमारे ही धनवा धरवाए ले, तो नहीं आवतिन। ये आग लगावा भी ना आ जाही। भैया, कॉमेडी पसंद आए हो तो लाइक जरूर करत जाए। नमस्कार।